खाद छीटे के कहे रहे शुभमवा के कि कुल पियरान जात बा गहुआ। कैसे होए कुल बतावा राम हो। ए सरवा भर में खाद छिटबे न के। पूरा देखा पियर होइ गयो, अब देखत है कुल। कहाँ गा शुभमवा? शुभमवा रे! कहाँ मर के सरवा यार? कहाँ चला गया यार इतना? शुभमवा रे! मालिकवा ना आइए कहाँ? अरे ये सरवा मालिकवा ये है। अरे मालिक जय राम। जय राम, जय राम। कहाँ रहा हो? कहाँ गा रहा भैया? खेतवा रखावत रहे। रखावत रहा, हम चोकरत ही कब्बे के। ई बतावा, खेतवा भर दिया। ई बाबू वही खदिया छिटी। अरे, हाँ? हाँ? बाबू कहाँ जाता है? ई बाबू वही छिटी, बाबू छिटी खदिया। ई पियरान जात, ई कहिया ले भराए सिंचाई? ई बतावा, खेतवा हाँ, छीटे हो तो भरवाई दोबारा में। खेतवा भर दे। पियर हो जाते ना, कवन गोहूँ बियाए छिनरिया। ना बिया, ना बिया, हमसे क्या पड़ी बे? जो इतना लगतिया लाग बा, अरे अम्मा लिए ही पहुँचाई है। का हुआ? का नटई फारे हा भाई की? नटई फारे है, कुकुर ससुर गोहूँ दावत है। हाँ। ये तू रखावत है? कवन रखवाई रखावत है? सरवा एम्मे कहाँ आई हुआ? एम्मे कहाँ आई हुआ? कुकुर ना आई है। ये बताओ, गोहूँ दह जाता है, बाबू लिए ही गोहूँ है। ऊपर से पूरा नुकसान करा दिया, देखा था कुल पियरान जात गोहूँ। आज जा खाद लिया के कुल छीट दा। अब यहाँ से मशीन चला पूरा, एक खेत कुल भरा। सुना पहले, हाँ। पहले पिछला हिसाब ना दिए, सुने जाए। हाँ। ले, आए उनका। सुन पहले। हाँ। संझा का आवा, खादी के पैसे दे दे, ये जोन तोहर बाकी बे। हाँ। वो दे दे। 570 रुपये बा, कब देबे? हाँ, संझवा का आवा बा, खदियो दे दे। संझा कहाँ से तू देता ना? 1000 रुपये तोहका दे देते हैं। खाद ले ली है। 70 वाली के कोटरो मार ली है। तोहका फ्री में दे दे 70 रुपये। और सुना, तोहर 570 बाकी बे। हाँ। अब तोहका वो आज संझा दे दे। हाँ। एका कुल काम कहीं नहीं आवा। देखा ता गोहूँ पियरात खराब होत बा ना। चला ठीक बे, खाद अगर ना करबे, तो नुकसान हो जाए, कुल जेब पैसे चला जाए। चला ठीक बे, तब हम एका कहीं ना आवा। लिया के भर देते ही, ओकरे बाद खादो छीट देते हैं। ये या, यहाँ गढ़ा में माटी नहीं दे, गोड़ चला के ससुर। जाए दे। चला ठीक बा।